अरे यार, भैया यार, केहू दइ देत जा यार, गरीब मनई के सुन ले यार, इतना दिन होइ गया है, का कहत है, खाना नहीं खाए, पेट कल्लात है भूख के मारा। ई सब तो जुगाड़ आ बनवाई का, जानता है, बढ़िया आराम से 1-1 रुपया मिल जात है। अबही तो आज मद्दा चलता है, का बात यह है, नहीं तो इनका सबका सारे का पता है कि हम चार चक्का लाइ खरीद के धइ लीन है। ट्रेंडिंग भिखारी है, कोनो स्टेज थोड़ी। चलिए आज बढ़िया गाँव साँव में माँगी, एक एक घरे हुआँ ज्यादा मिली। ई बैठे काम न चले, नहीं तो कैसे जनाए भिखारी ट्रेंड है। चलिए, एक सब बटोर बटार के ले चली माँगी। अरे भैया, भगवान के नाम पे दइ दे बाबा, दइ दे। ए भगवान के नाम पे दइ दे बाबा, दइ दे। अरे के है भैया? अरे यार, ट्रेंडिंग भिखारी यही, जनते नहीं। हम तो हूँ बड़ा पुराना भिखारी यही। अरे भाई रे। अरे यार। का भैया, का बा, केहू भीख दे आवा है का? ई सार 5 करोड़ रुपया हमका देता है। 5 करोड़? अरे सारे भीख मांगे यार, ये सारे हमसे बड़ा भिखारी तहिन दिखाई के। अरे यार। दे दे भैया। मूड ना खराब करा। चप्पल उप्पल जैसे भिखारी टूटा फूटा तोरे, अरे। मांगा था क्या? तू हमका ले आए का, लाई ले, का तू लाई ले, तू लाई ले, हम तोसे छोड़ जा, हम दूसरे गाँव मांग ले। दूसरे चौथे गाँव मांग ले भाई। अरे देखा यार। था भैया, पहले देखा है मुलाकात, देखा कैसे हाल भाई। अरे यार, इतना ना उठावा यार, यार, तो इज्जत चली जाए यार। तू तो लॉन्ग पहिना था, हम तो हाफ पहिना था, हमका ये दे देता, मजा आ जाए। हमका दे दे, हमका दे दे यार। ले लिया। अरे रहा दे यार, ए, ए, ए मर्दवा। ए भाई, ए रहा दे यार, चार मनई देखिए का कहिए यार, ए चटिया जी। चली भाई, ये सारे कोनो भीख उनका देंगे, हमसे बड़ा भिखारी खुदे हैं। ठीक है, जा। जा, जा, जा। चली, और कोनो घरे मांगी आंगी तो बताई। थक गए यार, बहुत देर से। का हो गए है तू? अच्छा भिखारी है का? अरे यार भैया, जानता हाँ? हाँ। हमका होइ गया है 2 महीने से खाए खाना, अब कैसे चलता ही देखता हा? तब तो शरीर इतनी मोटी है। शरीर अब जिन जा भाई, देखता हा हालत गर्मी में का होइ गया है, खाना पीना ना मिलता है भाई। बता तू खावे का? मटर पनीर, बिरयानी, बिरयानी, चावल, राइस, तंदूरी, पनीर, का खावे बतावा जल्दी। अरे भैया, तेरे जो नहीं हो दादा, हमका भूख लाग गया है बहुत तेज, इतना दिन होइ गया खाना खाए यार। तुमको सही में इतना दिन हो गया खाना खाए? अरे यार, 1 महीना होइ गया। अच्छा रुका, लेके आवत है। अरे तू लेके आओ, बताई। तार गोड़वा हम ले, ये नमकीन पकड़बे, एका खाई लिया। ये मिर्चा, और हमार रोटी बा, एके साथ खाई लिया। ले आई तार, बेच के ऐसे टाफी खाई लिया। अरे, अरे, गरीबे यार, तू का रे? अरे, मटर पनीर ये बस जाए कि का बताई? तू कल आए होते, तू बताई दी। मारे यहाँ पूरा हालत खराब कर अरे, अरे, कुछ वो पड़ी, आ जा, ले मटर पनीर लिया। अरे यार भैया, तू है सार पूरा गौने गरीब है। एक अरे हम गरीब नहीं, तू खुदे गरीब है। अबे तोका का पता, हमरे घरे चार चक्का है। तो का भीख मांगता जा? तोका जानता है, ये सब कलाकारी है हमारे। देख लीन तो कुछ ना है, तोका कुछ ना मिले। यही दिन तो भिखिए ना देत रहे, हम रखे हैं। रखे। हाँ। ए भैया, दे दे भैया, ए भैया, दे दे, ए भैया, दे दे। अरे यार, दे दे भैया। उठा, हाँ, गोड़ छोड़ो, तू हम कुछ ना देवे। जाता ही सारी। जा। हमरे पास खुदे है, तू तू जा, हमरे मैं जानता है। तू यहाँ चला जा। आँखों हाँ, ठीक है, जा, जा, जा। बस, ये तो भेसवा बना ली नहीं, बस। अच्छा, कि कौनो पंडित आया, पूरा जन्म कुंडलिया है, तो देख के बता देता है। के आए बे? अरे, एक जने है यार, बैठ खटिया लगा के ध्यान करता है। अरे, नौना का हुआ यार उनका? उनके नाम आचार्य राम शुक्ल है। शुक्ल है? हाँ। शुक्ला है का? हाँ, जोन पहले आए नहीं रे बेचारे। हम सोचे यार, कौनो यादव सादव सारे ना, एक बार एक ही यादव पिछले नहीं आवा रहे ना? नहीं, उ नवा यार, एक पियन नवा आवा है। हाँ, चला यार। हाँ, चला देखी जाए। ई तो का सुनाता है? सारे कोनो भिखारिया की इज्जतिये नहीं करते। तू लोग लगे चलते हैं, मऊ बिचुआ। ओम हर हर, ओम नमः पार्वती। हाँ। चल, शुरू हो जा। ट्रेंडिंग बाबा की जय हो। आचार्य रामचंद्र शुक्ल बाबा की जय हो। इन कबाड़ियों का, मतलब इस भिखारियों का। तुम लोगों ने मेरी तपस्या को भंग कर दिया। अरे बाबा, बाबा, गलती हो गई। बाबा, हम लोगों का भविष्य बता दीजिए। बाबा। भविष्य जानना है? हाँ बाबा। यहाँ पे बैठो, पनही उतार के बैठना। ओके बाबा। नहीं, बैठो बच्चा। हाँ, भविष्य बताओ बच्चा। अरे भैया, का बा? उठा, उठा। अरे यार बाबा, ई डंडिया का मारत है, अंगुरिया पूरी टूट जात है यार। अरे बाबा। बैठो, बैठो। बच्चा, तुम्हें भविष्य जानना है कि नहीं जानना है? हाँ बाबा। अरे बाबा यार, जाना है, लेकिन फिर यहाँ पर हाथ मत लगाना, ये कंप्यूटर है मेरा। ठीक है बाबा। बाबा, ठीक है। एक तबेला से लाया हूँ इसको। अरे अच्छा बाबा। ठीक। 50 मन तो नहीं टूटेगा। बाबा, रात में कंप्यूटर तो टूट जाई। नहीं टूटेगा। अच्छा, भविष्य बता भविष्य बता दे वहाँ दू जने के। भविष्य? हाँ। एक एक लोग को बोलना है, बीच में दूसरा कोई बोला, हाँ। उसको मैं कलूटा बना। महाराज, हम पहले से कलूटा ही। पहले से कलूटा तो हम का करी? हाथ दो। ओम काली नमः, ओम कालियै नमः। हाँ बच्चा, तुम्हारा भविष्य यही है कि 10 साल तक तुम जिंदा रहोगे, बस। काहे बाबा? 10 साल। अरे, उसके बाद तुम्हारी वो लग जाएगी नौकरी। अच्छा। एक 10 साल तुम्हें संकट में और रहना, तुम्हारा अब ज्यादा दिन समय नहीं है। तो का बाबा, अभी हमका भीख मांगे के पड़ी? और क्या, अभी तुम्हें 10 साल मेहनत करनी पड़ेगी। भीख मांग के? हाँ। उसके अरे बाद बाबा, तुम्हारी कुंडली जो नक्षत्र रेखा है, हाँ बाबा। ये सीधा जाएगी कहाँ पर? यमलोक। मार दूंगा बाबा हमका। बना तुमको। अरे बाबा यार, तू यहाँ हमका पॉल्यूशन से बचा। जाओ, मेरा आशीर्वाद है। ठीक है बाबा। जा, आशीर्वाद ले मेरा। सदा सौभाग्यवती मजोर। हट। बाबा, बाबा, यार, वो अपने दोस्तों को भविष्य में ज्यादा। हाँ। अरे पे आता हूँ। चल बेटा, क्या समस्या है? ये आपके गटइया में कीरा से डराती है यार। ये कीरा नहीं है। तो क्या है? ये है नए रुद्राक्ष, हिमाचल पर्वत से लाई गई जनेऊ है बेटा। अच्छा। बाबा, बाबा। अरे, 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 बाबा, भैया। ए, कबाड़ी। कबाड़ी। आजा बेटा। बाबा। तुम्हारी मैं सारा भविष्य बता दे रहा हूँ। बताओ बाबा। अरे, चौंक गए बाबा, चौंक गए तुम्हारा तो। मत, ये मेरा कंप्यूटर कक्ष है। यहाँ पे मैं सेट ए, भगाओ यहाँ से, भाग सारे। ए, जा भैया। हमार तबला बजाओ था, हम गए हुआँ भीख मांगे बाबा, हुआँ नहीं मिली, हुआँ गए तो इतने सारे भिखरिये सारे रंग का था। चुप रहो, बालक। तुम यहाँ पे बैठो, तुम्हारा मैं हाथ देख के बताऊंगा। तुम्हारे ऊपर जितने संकट है, बैठो बच्चा। उसका क्या लग रहे हो? अरे बाबा, मैं खोआ नहीं करत। अरे सारे, ई सार मार दे, हथिया, हथिया छोड़। बाबा, हम ट्रेंडिंग भिखारी है। ट्रेंडिंग भिखारी हो? ओके, मतलब तू है महागरीब। तोहार भविष्य सुन ला बताई। तोहार भविष्य यार। जानता है अगर भिखारी, अरे रुक जा, पहले तो मर गया, हथवा तो तोड़ दो, भविष्य देखा था, भविष्य। तोहार भविष्य आया बता। पहले रुक बे। और एक तुम्हें मैं भविष्य बता दूंगा। एमा का ढूंढा था खरबूजा? हम यहाँ भिखारी नहीं पाई, हमको बताए था शांति से बस। शांति से अब तुम्हें बता दूंगा तुम्हारा भविष्य। कुछ अगर दे देत हुआ तो तोहार भविष्य तगड़ा वाला विचार दी एकदम। आसमानों से बोलवा उन्हें सारी के कौन भविष्यवाणी बताई है जो ने यार तोहार भविष्य। हाँ। यह ले ले और यह निकल ले 3 घंटे के अंदर। एक से एक गरीब आ जाते हैं पूरा यार। सारे यहाँ ढोंगे। हम तो कहे सार कोनो नीक फिट पंडित थोड़े सार, फट सारे। हाँ, ये तो चला। शकल न दिखाओ। अरे, चलो भाई।